हमार गोड़वा दबावा, ननदी कहई भौजी खनवा बनावा, सबके इशारा पे नाचब ना हे पिया नाचब ना। हे सुनो हम हई एमए पास, गोबरवा पाथब ना। हाँ पिया हम हई एमए पास, गोबरवा पाथब ना। हे घर के काम से बनी ना फ्यूचर, करब बीटीसी बनब पिया टीचर। हरे गोरुआ बछरुआ के हाँकब ना हे पिया हाँकब ना। सुना हम हई एमए पास, गोबरवा पाथब ना। इंग्लिश मीडियम से करे हई पढ़ाई, हमसे खेते खेते घास ना छलाई। बर्तन अउ लोटा बटुली माजब ना हे पिया माजब ना। हे हरे हम हई एमए पास, गोबरवा पाथब ना। अरे वाह रे हमारा बड़की भौजी वाह। बुरी नजर वाले तेरा मुँह काला, केहू का नजर ना लागे दादा हमरे भौजी गाना। अरे हमारा बहिनी केकर नजर लागी, कहाँ इतना नीक गाई था। यह यार हन कुल कपड़ा लत्ता टारे। अब छोटकी बूढ़क देखत हियो, पतोहवन के नैहरे परी ही। लावे के नाई चाही। कानी काहे जैसे बुढ़ियन का अखिया खोलो, दिमकवा में घुसरी के बोलो, तब समझ में आवत है। अभी कुछ दिन पहिले मझिलको सास के जो काट का है, तब वो आपन पतोह है आनी। ओ भौजी जानत ही, अरे हमरे माई लोग ही पाई गई पहलवे से पतोह है तो छोटबरकिन के कवन काम है। हर घरी बड़की पतोहिया, मोटकी पतोहिया, हम ही के लगाए रही हैं। अब जात है, कहा बाज, किलामा। एक तो वैसे बकलू वाला बहू रही फू है। अरे वैसे तो कोयली 100 गुना नीक रही, कम से कम आवे के बाद सीख तो लिहिस। वही मारा तो छोटकी माई जीव डरात है। निहायते बगुआ में बकलुअल पाही तो डरात ही। देखती रहियो, जब गौने कराही आए रही, कौन मेर तमाशा करे रही, पिसना उसना सान दिया दादा, 4 किलो पिसान वही में सोखई डारो, इतना गील सान है। ऊ कुछ हुए, हमरे लोग के भेरा में रहिया तो होशियार हो जइहा। ऐसे नैहरे बैठाए ही तो वहाँ गब्बरे ही चलत होई, का सीख पइहा। यहाँ होती ससुरे में सबके देखती तो तनिक दिमागो पसरत सुधर जाती। मने देखती बहिनी कोयली थोर बउरही रही, आ? थोर बउरही रही, जौन है अद्द जद्द जबानी पावे बक्का है। और तौन हमरे लोग के भेर में रहत रहत वो मारी लइ गए, होशियार होइ गए। अरे बड़की भौजी इतना होशियारो नाहीं होइ गई जितना कहत हिउ। अबहीं वह मेर जबानी जौन आवे भाख देती, बक देती। अरे तो कमवा का जोग तो सहुरवा होइ गए। यह देखो, ई क्या लाग झबियवा हियाँ घमवा में धई दियल करत है भौजी। अबहिनी वही दखिनहिया काम होई, ई कुल मेर काम दखिनहिया करैली। मने कौनो बउरही से कम ही का, हमार लागत है खानदानो में आधा से ज्यादा बउरहिए पतोह हैं। मने एक दाई नाई भौजी, कऊ दाई वन्हे टोके हई कि घामे प्लास्टिक के चीज ना धरो, खर होई जात है। अरे बहिनी, कऊ दाई हमहू टोके हई दादा, ऐसा आई भरी के लइके तरकारी अरकारी काटी, बस धइ के भाग जाई। अब बताओ, प्लास्टिक घर मा, घर मा कही थे बहिनी, घामे मा खर होइन जात है, खर होई के टूट जात है। अच्छा जाओ भौजी, तू कपड़वा कुल उतार ले जाओ ना, अब कहूँ मिले तो ना हम बताई थे। हाँ, एक दाई ना 100 मरतबा टोका है, लेकिन एक काने सुनिहे, काने निकाल दिहे। कुल ओर से नुकसाने करत जात ही। जब हमार माई दादा मर जइहें, तब जिम्मेदारी समझिहे। हे, ई तो गीला है। अब भागो दादा, कौन मेर घाम होत है? देही में घाम लागे, मनई मर जाए, जरिको कपड़ा ना झुराए। रह दो, ना उतारब, हाँ, जब एकदम झुराए जाए, तब उतारब अब। हे अम्मा, सुनो ई, यह कहित है कि छोटको बूढ़ा, बड़को बूढ़ा दोनों जनी सथवे नैहर आसी रही, चली गई नैहर करे। न जनी केतना बुढ़ौतियों में उनके लोग के नैहर नाय छुटे पावत, नैहर आसी रहा करत ही। एक ठो यह मझिलकी अम्मा तोही है हुई कि नैहर नैहर नाय करे रहत हो। हाँ तो बोलो, हमरे भाई देवरानी जेठानी बुराई ना करो, बात बताओ। देखत हो, देख लो हमरे घर के बूढ़िन का, एक दूसरे के बुराई नाय सुना चाहती, तीनों बुढ़ियन में इतना जमत है। अरे अम्मा, तो यह कही थे कि दोनों जनी नैहर करे चली गई, तो तू है तो तू हिस कही था, काहे से कि तीनों जनी हमरे लिए बराबर हो। छोटको बूढ़ा के पतोहिया एक दिना धय नाय देती। अरे बाप रे बाप, का बउरहिया का निहायत बगुआम पगलेट। हमरे तो तीनों बुढ़िया मिलकर सलाह करी था कि ना हो बेटा के दूसर बियाह करो, का कर पगलेट लायक। जनता सेवा नाई करे खाए कि केहू के बिटिया के लायक बउरही ओरही घरे बैठाई लियो, सुख दिए ते का। आपन मढ़ी अपने लगे लिहे रहा। अरे नाई अम्मा, जैसे देखो कोयली नाई आ रही, कितनी फुहर रही, हाँ, और सुधरी नाई गए। वैसे मनहू आवे, देखे, सुनाए, हमरे लोग का करत धरत सुधर जइहें। जवन सुधरे वाली रहती, वन्हे सुधारी जात है, ठीक है? ओकर दीदा लगता ना है, उ का सुधरी काम में। ना छौके एक ढंग, ना भूजे एक ढंग, ना उठे एक ढंग, ना बैठे एक ढंग, ना पहिने एक ढंग, ना ओढ़े एक ढंग, ना बोले एक ढंग, ना चाल एक ढंग। अम्मा एक दाईं हमरे कहे पान लियो, सुधरे क होई सुधरिहैं, और नाहीं तो फिर अपन छोड़ छोड़वल कइ लिहो। हाँ, नीक सुख हमरे देवरू हैं, अपन ना होई दूसर बियाह होई और का। इतना सुतार लड़िका तो न बगमो का करा जाए, लेकिन अपने जान अम्मा एक दाईं ला के अजमाइ लियो, केन सुधरिन जाए। अरे हाँ, केहू के बिटिया होस नाई करे के चाही, कौनो चीज अपने ऊपर लइके तब सोचे के चाही। अब ई बताओ अम्मा, चाहे हमरे बिटिया हो चाहे तोहरे, ऐसे पगलेट होती और ऐसे ते कहत तो बताओ का गुजरत दिलत? अरे तो जब पगलेट होत तो हम तो बाबू बात मान जाइत, कह दीत कि हाँ बहिनी का करबू, पगलेट तो हमार बिटिया है ये ही। तब का झूठो कहित कि होशियार ही। अरे पगलेट रहत तो अपन लिहे झंखित, बकिल तो केहू दोष ना दीत उल्टे। चलो अच्छा कौनो बात ना है, जब तू कहती हो तो ना हो एक दिन फोन फान कइ ली। एक दिन नाहीं अम्मा, आजे कइ लियो। अबहीं देवरू हइयो हैं, नाहीं बाद में चला जइहैं पंजाब नौकरी वोकरी पर, तो फिर नाहीं उनका मेहरारू आवे पाई। वैसे अबहीं कलिया हंसी हंसी में हमहू ललकी दखिनहिया कहन देवरू से कि अरे ले आला अपने मेहरारू का, तो यही पर ये कहा था कि मने ओका बउरहिया। देखो बेटउओ क हमरे लोग के मन है कि दूसर बियाह होशियारे सही जाए। अब जब होशियार लड़िका है तो बउरही कितना दिन झेली? अरे अम्मा, तो फिर देवरू मान गए, अब तोहरे लोग महतारी हो नाहीं खुल के कह पावत हाँ। जब हमरे लोग कहे नहीं हंसी हंसी में कि अरे अच्छा लइका आओ, देखो क्या जाना, करत धरत घर में सबका देखे तो सुधर ही जाए, तब अम्मा देवरू मना रहा, तब कुछ नहीं बोले। ई बात है तो लगाओ फोन ना पतोहिया, लाओ लगाओ समधिनिया लगा पूछी, और नहीं है पतोहिया, तहीं बतुआ ले। अरे अम्मा, अब आपके जीते मने हम चली मालिक बन के बतुआई, हम लगाई दिया थे बतुआ लो। अम्मा बोले ना, देखी घंटिया जात है। Hello, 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 hello. हे अम्मा, उठाइस बुढ़िया, उठा लिए हैं बूढ़ा, उठा लिए हैं, बोलो अम्मा, ऐसा ताने है, हम बोलो। अरे उ हम समधिन बोली था, मझिलको। हाँ समधिन बोल रहे हैं। समधिन गोड़ धरी था। जियो, सुखी रहो। और मने बताओ हाल चाल। हाल चाल बढ़िया है समधिन, आपन बताओ। अरे हमरउ ठीक है। वह कही था कि मने बिटियावा का सहूर अहुर सिखाए लइ गयू, गुना ढंगा ओकरे होई गए। बियाह के आए रही पहिल पठौनिया, तब तो दादा बड़ा महाभारत करे रहा है। अरे नाई, अब रामायणवा घत शांत ही, कई धई लेती बाय। अच्छा, मनो होशियार कइ लइ गयू। हाँ, हाँ। तो ना हुआ कहो तो बेटउआ पठाई भी ना हमा। हाँ, का लेवे ला देखा है, पठाई दो अपने घरे दुआरे आवे। ऐसा नइहरे परी रहना ठिकात है। देखो हमरे घर के खानदान के जतना पतुआ ही, कुल ओसरी पारी, वसरी पारी, आवा जावा करत ही, लेकिन बरोबर ससुरे हमार रहत ही ढेर। और देखो हमरे खानदान के कुछ पतुआ बाहरे हई, दिल्ली बम्बई मर्दन के साथे, बकिल तो अपने परिवार में ही। अरे तो समधिन एक बात का सौ बात का, तहार परिवार हुआ, अब हम बिटिया के बियाहवा कइ के पौआ पूज लिहन, तो हमार हक्का उतना नाई है। ई तो हमहू कही था आपका परिवार हुआ, भेज दो भैया, लइ जा का लावे ला देखा, सही बात है। चलो अच्छा ठीक है समधिन, रखो। अच्छा समधिन गोड़ दई था, सुखी रहो। चलो कम से कम तैयार तो भई, पठवत तो ही। अब और ही भगवान बिटिया के बला सभै टारा चाहत है, तू कह दिहु तो दिन धई। बहिनी, अरे जाओ सुतारे पहिन ओढ़ लियो, तोहरे दुल्हा तुहें आने आवत हैं। जाओ अब अपने घरे दुआरे बच्चा। ओ हई बार बार अब ऐसा ना बान्हो, ई कुल मेर बार बिटिहनी उटिहनी बान्हत ही, पीछे ऐसे बान्ह के चिमटी लगाए लियो। हम ना जाब, हम कहूँ ना जाब, हम बार बार ना बान्हब, हमार जैसा है तैसा ठीक रहे दो। हाँ, नहीं तो हम ना जाब उनके घरे, हम ना नीक लागत, हम अपने घरे नीक लागत, हमार महतारी, हमार बाप, हमार भाई, हमार भौजाई, हमार बहिनिया। अरे हमार बहिनी, एक ससियम बोला वाला आदतिया छोड़ दे, तनिक रुक रुक बोला कर बच्चा। कई दाई कही था तोसे, नाई ले जइहें ससुरे के मनई तहीं परी रहबे बहिनी। कहूँ दूसर बियाह हुआ अगर कई नहीं है उनका तो तोका फिर बाद मा के पूछी पुतवा। हमार बच्चा, एक ससियम बोला वाला आदतिया तू छोड़ दियो, रुक रुक दुई दुई टोक एक एक टोक बोलो, तनिक आराम कई कई बोलो। वहाँ से तोहरे मझिलको सास फोन करे रही, हमसे कहीं होशियार कह ले गए, हम कहन हाँ। हमार बच्चा, कैसे समझाई तुहें, तोहरे अकिल बुद्ध तो हइयो ना है कि तू समझ पाओ। कल का हम मर जा, भौजाई उजाई मलकई ले ली हैं तो कुल भौजाई एक्के मेर ना होती हमार बच्चा की नी करा है। बाद मा केन ना तहार बसर हियाँ लागे। सास वास मरे के बाद बेटवा पतोह अपने मन का होई जात हैं, नाई परिवार लइके चलिहें। हई बच्चा बाडी वाडी पहिन के घूमत आयु बहिनी, देहिया तोपे रहा करो। सुतारिया जाओ भरी बाहिक पहिन लियो। बड़ा नीक परिवार है, एक दाई तुहें अजमाए लिहे रहे कि तू बउरही धतुरही होई, लेकिन देखो दोबारा फिर पूछत है और कहूँ बियाहे होई दादा। तो यह कहता कि लई जाओ अपन राखे रहो। जा बहिनी जा, देहिया हिया तोपे ढाका वाला पहिन ले। हम ऐसा रहब, हमार पूरा देह ऐसा ढका रहत है, जानियो कि ना? यहाँ तो ज्यादा बोलो ना, अठू मेहरा मेहरा दमाद हेरे हिउराई भर छुअत जाए, हम मनाए जाए एक बार। अरे हमार बहिनी, तू नाई समझत हियो, जैसे तहार बियाहवा करे हई, वो दूसर लई आई हैं। मुँह कूच के बक्कुर कह दे उनका, अम्मा रे, उनके घर मा हमें नाई नीक लागत, अम्मा रे, उनके घर मा बुढ़वा बड़ा हरामी है, देही मोकरे तनिको दम नाई है, हड्डी हड्डी है, लाठी लइके चला था लाठिया हवा, अम्मा रे, उनके घर मा अठू दतुला दतुला ही, अम्मा रे, उनके घर मा अठू मोट मोट ही, अम्मा रे, उनके घर मा बहुत हरामिन हरामिन कुल ही। अब हम का करी बच्चा? गजब तू हमरे कोखी जनम लइ लिहे रहू। तोसे हम कहित है, रुक रुक ठोकवा न बोलो। ए बहिनी, ऐसे ठेका मने रुक रुक बोले का चाही। एक सांस में बोल के ससिया ना छोड़ बहिनी, एक सिरता ना बोलू, रुक रुक बोलू। जा बहिनी, बरवा बांध ले सुतारे। देखो तोहार जतना सखी सहेला रही, अपने ससुरे जात ही, काम धाम करत ही, बढ़िया से रहत ही। हे हाँ रे अम्मा, हमार एक सखी ऐसा गई, उनके लड़िका होई गए रे अम्मा, खिलावत ही रे अम्मा। अम्मा री, हमहू जाब तो हमरो लड़िका होई, खिलाइब रे कि नाई खिलाइब, बताओ रे अम्मा, बोल जल्दी। लाओ कह दी हाँ। अरे कम से कम दादा कौनो बहाना तो जाए। ये तो कहो हमरे बहुरहिया बिटिया के दिमाग में आई गई एक बात। हाँ बहिनी हाँ, अरे तोहरे होइहैं, खिलायो बहिनी, सुन्नर का। अम्मा रे, कहाँ से हुई, कैसे लाइब, कैसे खिलाइब, बोल रे अम्मा, जल्दी जल्दी बता रे अम्मा। अम्मा हम्मे बाबू चाही, अम्मा हम्मे लाला चाही। अब का करी हम? या बहिनी, डेहरी में छोटका लाला रही, निकाल के सभे दे दिहैं, खिलायो। अम्मा री, तो यहीं दे दे डेहरी में से खिलाई लाला क। अम्मा री, वहाँ नाई जाबे, अम्मा री, वहाँ नाई निक लागत, अम्मा री, वहाँ ना हमें पठे। अरे बहिनी, तो यहाँ ना, अरे दादा, कैसे कही? या बहिनी, वहीं डेहरिया में लड़िकवा आया है ना, यहाँ। लाओ, ये समझाई। या बहिनी, अब जब यहाँ भैया दुल्हा तोहरे, तब नहीं इसका है और राही में, हम्मे लाला चाही। अम्मा रे, वा लाला दिहैं, अम्मा रे, तब हम उनके साथे जाब, अम्मा रे, तब वो बहुत निक बाटा, अम्मा रे, हमें जल्दी पठाऊ, अम्मा रे। हाँ, हाँ, बहिनी, पठाई दिया। तू जा कपड़ा बदल आओ। बयाना होते होइहैं। अम्मा रे, लेकिन हम ना कपड़ा बदलब, अम्मा रे, हमरे गर्मी लागी, अम्मा रे, घघरिया नीक है, अम्मा रे, हमार ब्लाउजिया नीक है। का बताई? अच्छा, चलो दादा, कौनो बहाना घुस गए यहाँ से। अच्छा, ठीक है बहिनी, नाई बदलबू तब ऐसे जाबू? हाँ रे अम्मा, हम ऐसे जाबे, अम्मा रे, हम ऐसे जाबे, अम्मा रे, हम लाला चाही, अम्मा रे, अपने दुल्हा से कहबे, हम्मे लाला दियो। चला हमार बहिनी, कम से कम अपने दुल्हा के दुल्हा जानू तू। या बहिनी, अच्छा ठीक है, ऐसे चली जाए, ना बदले। ओहो भौजी, तोहरे और मझिलकी अम्मा कहब तो चला जात हई। अरे जाओ बाबू, कुछ 9-10 के फर्क जरूर भा है, समधिन होई के झूठ तो नाई बोलिहैं। तब और का, हे भैया, कुछ 9-10 के फर्क भय होई, हैं? और नहियो अगर भय होई, तब वो तू लइका आयो, हाँ? हमरे लोग का गारंटी है, सुधार देवन है। सुधार देतू भौजी, तोर बड़ा नीक रहत। बहरे कमाइत है, इतना अनहड़ खर्चा है, कम से कम चलती तो दुइ रोटी बना के देती तो होटल में ना खाए के परत। जाओ, अच्छा जाओ भैया, जाओ, देर ना करो, क्या ना तोहरे भाग से सुधरी गए हुआ, हाँ? हाँ भैया, अब निकल जाओ। ठीक है। ई अम्मा, एक चीज ना समझ में आवत है, यह कपड़ों में कह दो ना चला ये ना, कुछ सुतार पहिन लिया। एक तो 1 घंटा आए होइगे, बुढ़िया पानी तक ना पूछिस। जब बुढ़िया खुद ना अगौता तक कि दमाद हुआ तो पानी पिवाई दी, तो बिटिया कितना अगौती। हमें तो लागत है बिना पनिया के चला जाब। का भा भैया, कुछ कहत हो जैसे? नाही अम्मा, कुछ ना कही था, ये कही था कि थोड़ा कह दो साड़ी वाड़ी जो पहन लेती तो और ठिकाए जात। हे भैया, आजकल जानत हो फैशन वैशन के जमाना है, कौनो बेइज्जती नाई होई। देखा वाले जनिहा और मॉडर्न लई आइन। एक ठो तो ही मॉडर्न देखाती हूँ, कट्टी ब्लाउज पहने। भैया, कुछ जैसे कहे हो? कुछ ना कहे ना अम्मा, यह कही था कि अच्छा ठीक है, चलें, चाहे जैसे चलें, का करे का है। अम्मा री, कह दे हम लाला चाही, दियर न करें, जल्दी जल्दी घरे चलें, वही लाला दिए। ई का कहा थी अम्मा? ओ, सुनी था, बतावत रहू हमरे मझिलकी अम्मा से कि सुधरी उधरी गई, तो बोलत तो एकदम ऐसा ही जैसे बोलत रही पहले। भैया, करनिया करतुतवा होई गए जौन जरूरी है, तुहें भरे जाने हो। बोले वाला आदतिया भैया, केतनो कहन तो ना आई सुधरी पाए, का करी। लई जाओ, राखो भैया, जोलिक राख पाओ। अरे हाँ, जब ना बस चली तो पठाई दिहो, अब हमार औलाद तो होबे करे, कैसे तो रखबे करब, का करी। अब और तो जबरदस्ती कह नहीं पाइबे। हे तू देर काहे करत हो, जल्दी जल्दी चलो, जल्दी से जल्दी लाला हमें दियो, डेहरी खुआलो, वहाँ से निकालो, गोदी में पकड़ाओ। लाला तुहें चाही? हे भैया, ज्यादा पूछताछ ना करो, कह दो हाँ हाँ दिया बाय। तो ये तो कहा थी डेहरी में लाला है, डेहरी में से दियो। अरे हे हमारे भैया, अब तू दमाद हो, तुमसे खुल के का बताई, कहत रही यही नैहरवे में से डेहरिया खोल के हमें लाला दे दो, तो हम कहन कि अब बच्चा तोहरे ससुरे में लाला है डेहरी में। अब भैया हमसे तिखाड़ी के पूछत रही लाला कहाँ से पाइब, तो हम कहन डेहरिया में से भैया दिहे निकाल के। ई बात है, अच्छा अच्छा, चलो वहीं तुहें लाला मिली। लेकिन तो लाला तो तुही देखे, लाला तो तुही देबो, अम्मा कहत रही लाला तुही देबो, तोहरे जिम्मेदारी चलित है, तोहरे जिम्मेदारी बाटे, लाला देख परी, लाला दिहो। चलो चलो, बस चले तो बे आ जाए, लाला तुहें पकड़ा दी, लेकिन चलो पहले घरे पहुँचो, देखी पहले। अम्मा रे, हम जात हई अपने घरे रे, रोए ना हम्मे कत्ती, हमहू नाई रोई, खुशी खुशी जाबे, लाला हमें चाही। हाँ हाँ, जा बहनी जा, जा हमार पुतावा, खिलाए वहीं लाला, लाले तो मिली वहाँ, जा जा जा। बरवा अरवा पिछवा बांध लेती हूँ। अरे हे भैया, रहाई दियो, बरवा अरवा ठीक है ना बाबू, कोनो हिसाबन जानो जुड़ियाए ही, खोले तो ना ही चुरैलिया नियास। यहू कत्ती अगर केहू तहार दोस्त दोस्त कहिए कि बरवा कस रहा था तो कह दियो फैशन है। अरे अम्मा, हम कौने कौने चीज कह दे फैशन है? कुल चीज कह दियो भैया, कुल चीज, जौने टोकिया वस दोस्त या गाँव गढ़ी मनई कुल मा कह दियो फैशन है। चला जाई, हम एहसे डुअल जाई ना, ई बुढ़िया हमा और पागल कइ दी। जब ससुइये यस ही तो बिटियावा कस रहत ही। चलो, पर्स वर्स आपन संभारे रहो राही म, केउ हींचे ऊंचे चली तो जोर से चिल्लायो। बड़का बैग तू उठाओ, छोटका बैग हम लइका चलब, देर जो करबो तब वहीं पटक के मारब, हम लाला चाही, जल्दी चलो। हे भैया, तनी जल्दी करो ना भैया, अब उठ परो, उठा लो बैग वैग, बच्चा निकल जाओ। बुढ़ियो सोचत ही कैसो बला हटे। जा बहिनी, जा, जा, दौड़ जा, दौड़ जा, देखो जात है, पीछे पीछे रहे। नरक लेके जाइत है साथे, हमें तो नाय लागत है सुधरी। देखो जीव जुड़ाई गए, राम सीता है जोड़ी जात है, केहू नजर ना लागे। हाँ, यहाँ से और साफ देखात है। हाँ दादा, बिटिया बेटा रहूँ अपने घरे दुआरे परी रहा, ठीक है। का भय अम्मा? हाँ? हे अम्मा, ई काहे करवटवा लेके ओहरिया मुँहा करी हो? अरे बाप, का करी रे पतोहिया? देख देख तो पितकुआ बाढ़ा है। अरे काव पहिन के चली आही देख, जवन चीज सब तोपे रहत है उ सामने आन के। और मने बरवा देखत रे पतोहिया, बरवा देख कस बान्ह के आही ससुरे। कहो देवरू, मने सहियर कहियर मा तू पंजाब मा रह के कमात हो, और इतना तोहरे दिमाग में ना आया कि कह देते बार बार बान्हे में, और ई तू ब्लाउज घघरी पहिना के लेके चला आया हो, वो ना कहा हमें बाही वाही लाग रहा है। कहे रहन भौजी, टोके रहन ना, तो उनका माँ कहा थी, "अरे बाबू, ना ज्यादा जवाब सवाल करो भैया।" राही भर तो ये भौजी कचवाए दे रही, "हम्मा लाला चाही, हम्मा लाला चाही।" एकरे नाई होशियार रही है। हाँ, अपना समरिन पावत ही, लाला समरी हैं। अरे का होशियार ही, कुछ ना होशियार ही। इनका माई कह दे रही कि वहीं डेहरी में बाया, निकाल के भैया दे दी हैं। हमें तो 1% नाई लागत है कि ये सुधरी ही। मने सासु के बरोबर खट्ट पर चढ़ गए हो, वो पहले ही दिन। हे देवरानी, हमें चीन्हत हियो? तुहे के नहीं चीन्ही, इतनी ही फेमस जुड़वा वाली मोटकी भौजी, हमार जेठनिया हुआ नाई। हे अम्मा, अरे बोली होलियो नाई सुधरा दादा, ये तो वैसे बोलत ही जैसे डोला पर से उतरी रही। हाँ हो, अरे कुछ ना सुधरी बाय, ये तो धोखा कई दिस महतरिया। हे, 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 चलो हमार लाला दियो, काहे खड़ा हो, दियर न करो, तोहरे गाँव जुगुर छली कहाँ गए, जौन बड़ी फेमस भय रही जब आ रहन। ये दादा, अरे इनके कुल याद है हो भैया, ये कौने आंग से बउ रही ही दादा, कुछ समझ में ना आवत हो। कहा थी कि जौने समय आ रहन, वह समय जुगुर छल्ली फेमस रही। बताओ दादा, ये जुगुर छल्लो बहिनी जाना थी, किया जाना दादा, होशियार तो इनके बहुत है। मने जौने समय आए डोला पर से उतरी रही, वह समय जुगुर छल्ला बहिनी छाई नाई गए रही एकदम, पकड़ी छाई रही। जैसे आधा बउ रही ही, वैसे वह आधा बउ रही ही। जोड़ी बढ़िया है, नाते वन्हा हेरत ही। किया जाने दादा, यहाँ ही फिन से वह फेमस हो जा। हे बड़की पतोहिया, तो कहत रहे हम सुधार दियब, तो के देखी थे खड़ी होके खाली मजा लेत है। ले जान है से डोला तो हम उठने दे। हे भौजी, ले जाओ, बाबू सिखाए पढ़ाए दो कुल। जौन लाला लाला करत ही, इन्हें बताए दियो ना कि लाला कहाँ से आवत है। जब ये होशियार हो जाइए तब ये समझिए ना भैया, बीच में चाहे जितना समझाओ ना समझिए। अब तो इनका माई अपन मढ़ी हटाए ही, अब झेले खाए। हे देवरानी, उठो तो, चलो उठो यहाँ से। कहाँ लइके चलबू? जुगुर छल्ला से मिलाइबू, उनके घरे लइके हम्मे चलबू कि नाई चलबू, चलबू कि नाई, बोलो। अरे दादा, जुगुर छल्ला आर के कार्टून वीडियो में है, ना यहाँ। सर्च करके उन्हें चैनल देखा करो। उठाओ, चलो, पानी धानी पी लियो, ओकरे बाद काम धाम कराओ। हाँ, हाँ, लइ जा, लइ जा पतोहिया, लइ जा फुसलाक। अरे बच्चा, जो तो तू होशियार कैला जाती हो ना, तो बड़ा बढ़िया रहा। हाँ, हमार भौजी, होशियार कह दियो ई। अरे अच्छा भैया, आओ देवरान, लपक आओ। का होई रे बाबू, मने आशा देखात है सुधर जाई। रहिया वहिया सुतारे बोलत बतवात रही। रहिया हम खाली सोचत रही कब पहुँची और लाला दे दे खलाई। हाँ, मुँह का कवर हुआ। अच्छा, अम्मा तू मोटंगो ना, मोटंगो जाए हम बैगवा वैगवा धई दी। अरे हाँ, या भौजी ओजी होशियार मनई ही सिखाई हैं। कुल मिला लेकिन बाबू बउरही मेहरारू ना मिला। न जनी कैसे जे जे बउरही पाए जात होइहैं, झेलत होइहैं। सुधरक तो ये मिनटम सुधरिया, मने हमरे घर मा जब दुल्हिन बन के दखिनहिया उतरी रही तो मने थोर बउरही रही, बउरही उतरी रही दखिनहिया। ओकरे बाद मा कोइली बउरही उतरी रही, उ तनी सुधरली। तो ये कौने खेते मूली हुआ, एनहु सुधरिया। ये चुम्मा, चुम्मा दई दे चुम्मा, तेरा दिल आहा, मेरा दिल आहा, फिर काव डैडी काव अम्मा, प्यार के काबिल सारा जहां, तू है निकम्मा, चुम्मा, चुम्मा दई दे चुम्मा। हे देवरानी, हे, हे, मने तू यत्ता त बउरही होई गई हो। मने हिया तू पिछवारे कलंग बहरा सूती का है और चुम्मा मांगत हियो। अब वही झाली झोंगा में से गाँव घड़िंग लवंडे आई हैं, दे मरी है चुम्मा तुहाँ। जब फ्री फंड मा मांगते हो तो मिलबे करी। मने ई तुहाँ कति घर दुआर नाय रहा, तू हिया चली आए हो अचानक लगे। अब ऐस नाय ठिकाई, सोझे अंगरी घिउ नाय निकरत। ऐसन करो, तू चलो, चलो उठो, उठो, चलो हिला, चलो रसोइया मा खाना बनाओ सीखो। और जौन चुम्मा चुम्मा बहरा सूती के मांगत हियो, वही हमरे देवरू के आगे गाओ ई गाना, केन मिलिन जाए। ना उठे हो तू, तोरे दीदा में डर ना लागत है? चलो, मुँह घुमाओ बाहर। हटाओ, आगे हमें चले दियो। हाँ, ना केहू घर मा हल के चुम्मा मांगे लगबू। सुनो, कान खोल के, सब्जी कुल काट डारो, कराही में तेल नाय दिहो, प्याज के तड़का लगा के मसाला भूज के, ओकरे बाद वहमा सब्जी फिर नाय के ओहो भूजियो, और वैसे तोप देल करियो, फिर चलायो भूजियो, तब वहमा फिर पानी डारियो, नून डारियो, हमार तो मन कहत है रे मोटकी, यही हंसियो से तोर गटैया काट दी रे मोटकी, करहिया में छौंक तोका खाई ली रे मोटकी, तैं तो बहुत हम्मै कचवाए है रे मोटकी, तैं हमरे पाले परि गए रे मोटकी, हम अम्मा लगे जाब, हम अपने घरे जाब, हम नाहीं यहाँ रहब। हो ले दादा, तू तो हत्या कइ देबू। भाग ली दादा, जान है तो जहान है। बहुत फुहरी आई घर मा, सुधार के सुधरत ही, ये तो दादा हबकिन दी हैं। अरे पतोहिया, ये अकेला कुल करत है और कौन आई है? एक मिली का कैसे घुसकाएन रे बुढ़िया, यही हंसिया वाला का बताहूँ का हबक दिया, भाग जाए यहाँ से, मूड़ ना खा, अम्मा लगे भेज हमरे, हम अपने घरे जाब। अरे दादा, ये तो कत्ल कइ दी हो। अरे बपई, जो अभी 10-20 साल जीवो करी तो ये आजा मार डारी, भाग ली दादा। चलो दादा, बिटिया भेज दिहन, गई अपने घरे दुआरे। हाँ, मड़ी छूटा, टेंशन में मरी जात रहन हम। लागत है कि सुधार ले जइहैं कुल मिला वहाँ का। जब से गए तब से बिटिया को रहना और रहना ना, ये फोने फाने कि केहू ओरहन दइ दिए। लागत है वहाँ सीख गई काम धाम करे, यहाँ तो गब्बरई करत रही। हे समधिन हे, अरे तू टांग फैलाए सूतत ही हो। आपन बउरही धतुरही बिटिया हमरे घरे भेज के और तू आपन बला टार के मढ़ा हटाई के मौज करत हो। ओए, ई का दादा? अरे ई का? अरे काहे चौंक गई ई का? जान परे कितना होशियार हमरे घर में भेजे रहू नहीं कि चौंकत ही ई का? ले जा अपन बिटिया, लिहे रहो अपने लगे। मने तहार बिटिया दादा जान माल का धमकी देत ही, कहत ही अब्बे यहाँ हंसियावा लेके हबक दे, मरे छुट्टी पइबू। हाँ बताओ, मने हमरे घर के बड़की पतोहिया क हबके कही, हम्मा हबके कही, हबकिहैं सबका। जाओ यहीं अपने माई वाई क हबको। अरे मने हमरे बिटिया में कौन कमी है हो? तुहरे लोग का अक्का देखात ही कि छक्का देखात ही। मने अब जो साल भर रोके रहो तो वंश चलाई दिए। अरे मने वंश चलावे कत्ती खाली उहे जरूरी है? बउरही रही, धतुरही रही, चलो एक घाटे रहा। हो, हबक दियब, अब जान लइ लिया, धकाव कइ दियब। हे, हे, खाली हाथ ऐसे जाए नाई पइबू, शरम नाई लाग, बेशरमाई करियो दोनों जनी लाग, हमार बिटिया छोड़े आही। अब्बे जेठान सास दोनों जनी जेल खवालात में हम जेल के चक्कर कटाइब, अब्बे FIR दर्ज करवाई थे, घबराओ ना। अब्बे हियाँ से अपने घरे नाई, सीधे जेले में एंटरी मरबू। हे बूढ़ा, ई कुल ना डरवायो, बताइ दिया था, अब दोनों ओर का सुनवाइत रहत है, ना जानो कि बेटौ ओर का सुनवाइत नाई रहत, अब जमाना बदल गए। हाँ, अब बिटियनों के सुन जात है तो बेटौनों के सुन जात है, पहले के जमाना में खाली बिटियन का सुन जात रहा। सोचत ही खाली लड़किन वालन का सुनवाइत होत है, अब लड़कनों वालन का होत है, वो जमाना उड़ गया जौन जानत ही, अब दोनों ओर का सुनवाइत होत है। पढ़ा लिखा समाज अब ज्यादा होइ गया, पुलिस पुलिस, कानून से बढ़ के नाई हो बूढ़ा। मने आपन गलती नाई मानत ही। अम्मा रे अम्मा, कह दे दोनों जाए ना, ये बलठिया उठाई, मोटकी का जुड़वा, जब बजाए कहीं लाग अब घिर्रावे। देख लो, देखो, देख लो बूढ़ा, आँख खोल के, तोहरे सामने का कहत ही हम जेठानी होई। जाओ, अच्छा जाओ ना, जाओ दोनों जनी। अब हम खुदे शर्मिंदा होइ गए ना, हमारे बिटिया में दादा गलती है। बताओ जेठानी हो नाई से कहत ही। काहे अब तू जानू हमरे बिटिया में गलती है? हाँ, कहा जात है तो ना विश्वास करत रही। अरे दादा, होई गए विश्वास, अब कैसे विश्वास करी? जाओ दादा, जाओ, चली जाओ, हमार मढ़ी हुआ, हम झेलब, हम पैदा करे है, और काहे के झेला, जाओ। महतरियो एक सासम कबो कबो बोलत ही, सुने कि नाई पतोहिया? सुने न, कबो कबो बोलत ही, तब पेटो में रही तो उनके ढेर असर होई गए, तब हरदम बोलत ही, अब बूढ़ा कबो कबो बोलत ही। वही कुल का असर है। भाग चल पतोहिया, भाग चल ना, चल, पनियो नाई पूछिस बुढ़िया। आओ अम्मा भागे, चलो अब कहूँ दुकानी सुकानी पी लिया जाई। सोना ऐसा मार देवर, सोरा बियाह लागे अब। धूमधाम से बेटा के बियाह कर दे, बउरहिया के राखी। जा, चलो, गई सब है, होई गा तहार। अम्मा रे अम्मा, लाला नाई पाया, लाला कैसे खिलाई रे अम्मा, लाला नाई मिला, कुल मिली छोड़ दी, रही तो लाला हुआ। लाला, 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 नाच पाई मारे, बड़ी ललासी हो।